मालिक, मालिक, बहुत जोर प्यास लगी बाटे हमरे। वो 1 किलोमीटर आगे टिब्बुल है। चला वहीं पानी पिए। तब भरे हम बेहोश हो जाबे, यहीं गिर जाबे। तोहरे उमर के रहे ना तो इंजन हमसे खोल के शहर ले जात रहे, बना के ले चला आवत रहे है। आ तू एक ही बोरिया ले चले में हो गया तोहार शादी का। अपना एक ठे झोला ले, हमका एक ठे बोरिया थमा दे, इतना ढेर के देखा। देखा कितना भरा बाटे। तू नौकर आ, नौकर की तरह रहबे तो का हमें मालिक के बराबरी करबे का? अपना एक ठे झोला ले ले यहाँ, जल्दी जल्दी चला, हमरे प्यास लगी है। हाँ, चला। अरे राम। ई संझो तक काम वाम खतम हो जाए कि नाही? का करी मालिक, गोड़त गोड़त थक गए। बस, बस, इहे तो जान गए, इहे सबसे पहिले भाषा थक गए। पूरा घास छील के एमा संझ तक सब्जी लग जाए चाहिए। आ इतनी भी घास ओस ये छील डाउब संझवा तक, अगर ना छील पाउब तो कल छील देब। और मालिक से जबान लड़ावत है? अरे रामो, अरे रामो, ना मारा, ना मारा, छील डाउब, छील डाउब, ना मारा। हाँ, तो छील डाला, वहीं आएगी फिर संझा तक सारा काम खतम हो जाए, जो जो डंडा गिरे ना, ठीक हो जाए। मालिक मार दे, लाल हो गया पिछवाड़वा। ये तो का जनी कहाँ के आए रहनी, मारे से ऐसन का कहा थी, एकदम लाल हो गया पिछिया उठिया। का बताई, एक तो थक गई ना होए, आज इनका मरवाइन दी का। रुका, फोन करी तो अपने दोस्तन के। एक तो हमार फोनवा आन्हर हो जात जब देखा तब। का बताई, ई रहे रहे आँख मारे लागत जना। हेलो, हाँ यार, कहाँ बाटे? बगिये में ताश खेलता है? अच्छा, कहत ही एक जने के फोटो भेजत ही, उनका आज मार देता त बढ़िया रहन। अरे नाही यार, मर्डर जिन करा, तनी जैसे गोड़ हाथ तोड़ दिया, बस इतने करे। हाँ ठीक है, वही फोटो भेज देत ही। हाँ ठीक है, गोड़ हाथ तोड़े और ज्यादा जिन मारे। का कहत है? 5000 लेबे? नाही। का कहत है, कितना लेबे पैसवा? 5000? अरे यार, 5000 लेबे, ऐसी अच्छा हम खुदे न कैली। 5000 तो हियाँ देखा था, हम साल भर में नहीं कमाए पाई। का करी? अच्छा, सही सही बतावा से कितना लेबे? रहइ दे फिर, तू रहइ दे, हम खुदे कइ लेबे। ठीक है, चला ठीक है, रखा। सारे फोन करे रहे, भाई कोनो काम होए तो हमका बोलाए ली है, हम फोन करे तो नहीं। अब जात ही जहाँ मिलिहैं आज उनका मुँह बाँध के जाब, नहीं हमका चीन्ह जाए। अब जात ही आज इनका निपोरिन देब रास्ता में। पेड़वा बड़ा बड़ा हो गया है ना, कटावे के लागत है। अरे, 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 अब भाग ली। की आटा ही हमको मार के चला गवा। ये पता नहीं के, अरे माई रे, जो मराई मारे आज, कुछ खाए के नहीं। तुम बताओ, कपड़ा ओढ़ाए के पीट डाले, के रहन, पता नहीं चल पाए। जात ही पुलिस थाना में एफआईआर लिखवावे, मुझे मार के गवा, पता नहीं के मारे। जात ही देखी थी।